बा बेसी है। आई केतना रोवत है नट्टी फारि फारि के, एकदम से जियरा हमार कचुआइ दिहे है। सुबेरे से रोवते है, चुपाए के नाव नाहीं लेत है। के जानी का खाए के एकर बपवा एका पैदा करे रहा कि एतना रोवत है। अम्मा, अम्मा, हाय बोरवा अपने मुड़वा पे धइले, हमार मुड़वा पे आल, मशीनिया पर से लाद लाद पिसना, इतना कुल है, इतना वजन है पिसना कि हम थक गए लावत लावत। कलुटऊ दहिजरू पूत, हम कैसे ली पिसना? लड़का लिए हन त पिसना कैसे ली? आ चुपचाप थोड़ा दूर लइके और चलो, घर है, कुछ देर में पहुँच जाबो। आ लइके चलबो नाहीं पिसना, तो खुरबो का से जमा कर? आ टोलवा में जौन पिसना उधार लिए हन, इतना जनी के, अरे उनके घरे, उनके घरे, इनके घरे से लिए हन, आधा तो उन्हीं पर जन के लग जाई देह में, आ आधा बची तब खाबो नाहीं। खाए दाई तो नाहीं कहबो कि नाहीं खाब, आ लइ जाए दाई कहत हो अम्मा मुड़वा पिरात है, हम नाहीं लइ जा पाइब इतना कुल पिसना। अम्मा, अम्मा, अब पिसना के जगहिया पे गोहुआ डाल दिया हुआ तू, कम से कम चुकता तो होइ जात, आ हम्मा इतना कुल पिसाहू नाहीं लइ जात पड़त, हमार मुड़वा नाहीं पिरात। कलुटऊ दहिजरू पूत, तू ही खाली एक ठो होशियार हो और पूरा दुनिया में बुद्धू है। कहूँ देखे है केहू घरे कि पिसान लइ जाओ, पिसान के बदले गोहूँ दे? बता ते, तनी बता हम्मा। अरे कलुटवा, ते इतना बड़ा होइ गए, तोरे इतना नाहीं दिमाग है कि गेहूँ और पिसान में फर्क का है? ते ऐसे करबे, ऐसे करबे तो मरबे ते हम्मा एकदम बिलवा के धई धरबे। अच्छा अम्मा, गुस्साओ ना, हम नाहीं जानत रहन कि केहू घर से पिसान लाओ तो पिसना देत पड़ाला। हम तो सोचे गेहुआ दे दो, वहू से काम चल जाई। लेकिन अब गुस्साओ ना अम्मा, हम ऐसन कबो नाहीं करब। अच्छा अब लइका चल, और ज्यादा कानून ना गढ़, समझे? अहिरे हमार दादा, अहिरे हमार मइया, कलुआ, ते इतना पहलवान होइ गए कि एक बोरिया पिसान अपने मुड़वा पिसात लइके आवत है। हम तो कही कि ते कौनो काम लायक नाहीं है, लेकिन ते तो बहुत कामगिर निकले, इतना मेहनत। अब तो ते काम करे लायक होइ गए, अपने अम्मा कम से कम सहारा तो होइ गए। जब ते इतना गोहूँ अकेले लइ गए पिसा लाए, तब का पूछे का है? अब तो तेरे अम्मा के बहुते आराम होइ गए। का बड़की अम्मा, एकदम चित्ता चढ़ावत हियो? देखत नाहीं हो, मुड़वा पर रखे रखे गोड़वा हमरे हगास लग गा, हमरे मुड़वा में से जैसे लहर निकलत है, एकदम से हमार मुड़वा धीके लागे। कहो दखिनहा बहिनी, आ लड़कवा से इतना काम करवावत ही, ओकर देहिया टूट जाई कि रही? ई लागे से इतना काम करवावत ही, केतना अभी ओकर उमर है? अभी न ओकर खेले खाए के उमर है, तब तू ओसे काम करवाए को कमाई ढारे दियो। का बताई बड़की जीजी, हमें कब देखे रही कि हम कलुआ से काम करवावत रहे। अब यह एक मिला जौन है, इतना रोवत है, आज इतना रोवत है कि कौनो कमो नाहीं करे देत है। एक नाते हम कलुआ से कहन, "बाबू लइ जा गोहुआ पिसाए ला।" बड़की अम्मा, बड़की अम्मा, आज हमार अम्मा एको रुपयो नाहीं दीस अम्मा, आ इतना कुल काम करे हम तब्बो। लुटाऊ, जब कुल पैसा पिसौनिया में लग गए, तब हम का करी? ना एको रुपया बचा, कहाँ से दी तुम्हें पैसा? अच्छा कल्लू बेटवा, हाय पिसना जाओ अपने घरा रखी के हमरे घरा आओ, आ हम घरा गोझिया गुलगुला बनाए हन, चलो तो हम तुम्हें खियाइत हन। सही बड़की जीजी, घरा गोझिया गुलगुला बना है। तनी भर हमहू कत्ती भेजवा देतिउ, तो बहुत नीक रहत हमार बड़की जीजी। गोझिया गुलगुला खाए का हमार बहुत मन करत रहा कहिए से, लेकिन का करी, हई बाबू के नाते हम बनाई नाहीं पाइला। अच्छा ठीक है। ए मोटका जिज्जी, ई कहाँ सपराई भा है, ई कहाँ जात हिउ? हमहू के बताई देउ तो, हमहू तो जानी। आज तक बहाना नाई मारत रहिउ, अब तू नाई बतावत हिउ कि हम कहाँ जाइत हन। बताई देउ तो हमहू तो जाने रहबै। ए मोटका जिज्जी, बताई देउ, आज तक कौनो बहाना नाई मारत रहिउ। जहाँ जात रहिउ तहाँ हम्मे बताई देत रहिउ, रगे रग बताई देत रहिउ। अब तुहें का होई गा हा कि हमसे छिपावत हिउ, कौनो बात नाई बतावत हिउ? बताई देउ ना मोटका जिज्जी, कहाँ जात हिउ? सही मोटकी जिज्जी। ललकी, जातेन तो तोरन के लइके सथम जातेन, तोरन के बिना हम नाई रह पाइब। ललकी, हम नाई जाइत, हमार पतोहिया जात ही, ओकर भैवा आह लियावे कार वार लइके, बनता से हम भेजी थन। हमार नतिनियो जात ही, हमार पतोहियो जात ही, वही कहन भेजे। सही मोटकी जिज्जी, सही मोटकी जिज्जी। बताई मोटकी जिज्जी, पतोहिया भले तोहरा के बिगनी ही, लेकिन नतिनिया बड़ी सुंदर ही, नजर न लागे। तोहरे खान ही गोल मटोल, बहुत सुंदर ही। बताई मोटकी जिज्जी, पतोहिया भले अख बिगनी ही, लेकिन नतिनिया बड़ी सुंदर ही, नजर न लागे। तोहरे जैसे ही गोल मटोल, बड़ी सुंदर नतिनिया पाए हियो। उ अख बिगनी का जानी का करत ही घरा में, कब से लड़कवा लिहे हन रुआवत है, ओकरे सुनात नाई अख बिगनी के। केतना लाली लिपस्टिक लागत है कि लड़कवा के नाई चिंता है, रुआवत है। दादा अपने भैया के जइहें देखइहें। केतना सपराई करत ही दादा कि सपराई नाई वरात। अइसन मेहरारू नाई देखे रहेन। नैहरे जाती, ससुरारी में रहती तो सोचित कि बुढ़वा निहारी, बुढ़िया निहारी, मर्दा निहारी, नैहरवा म के निहारी दादा। अइसन हम नाई देखे रहेन सपराई। हाँ, केतना देर से तू सपरत रही, अइसन सपराई हम नाई देखेन। कब से लड़िका लइके इंतजार करत ही कि अब आवे, अब आवे, अब आवे, अब इहे तू आई हू दादा। हाय रे हमार बपई। आय, तोका इहे कपड़ा मिला रहा? आय, बताओ, ससुरारी में कि नैहरे में? बताओ। इज्जत से जाए के, अशुद्ध कपड़ा पहिर के और कायदे से हमरे लगे आयो, तब जाए कार में बैठो, नहीं हम तुहें नैहरे जाए नाई दियब। हमार तू नाव बेचे जात हियो, ढोढ़ी देखावत हियो। मम्मी जी, आजकल यही चल रहा है, ये फैंसी साड़ी है और धोती मत बोलो, ये धोती नहीं, साड़ी है, तुम जैसे पहनी हो वो धोती है। ई कवन साड़ी पहिरे है रे? साड़ी पहिरे है कि धोती पहिरे है? पहले हमें ई बताओ, सारा देहिया देखात है, ई कवन धोती पहिरे है, बताओ। मम्मी जी, ये साड़ी है, धोती नहीं है। आप जैसे पहनी हो वो धोती है, ये साड़ी है, आजकल यही चल रहा है, हमको पसंद है।